हाँ बहिनी, पैलगी करित है। खुश रहा भैया, और का हाल चाल है? सब ठीक ठाक है? भौजी ठीक रहा थी? हाँ बहिनी, हियाँ का सब हाल चाल ठीक है। अपन हाल चाल कहो, तहार बूढ़ा बुढ़ऊ सभे ठीक रहत हैं, पाहुन ठीक हैं? हाँ भैया, सभे कोई ठीक ठाक है, कोनो दिक्कत परेशानी ना है, सब ठीक ठाक है। अच्छा अच्छा, तो ठीक रहे के चाही बहिनी, और का। अरे बहिनी, कहिया अइबो? रक्षाबंधनवा बान है, रक्षाबंधनवा नकचाई के बा, तार भौजी पूछत रही कहिया अइबो। हाँ हाँ भैया, रक्षाबंधनवा तो नकचाई गवा है। अरे अब की हर बाजी जवन दे दियत रहे 1000, 2000 रुपया, अब की 1000, 2000 दिहे छुट्टी पइबो ना, हम लियब ना अब की पैसा। अरे बहिनी, तब का लियबो? रुपया पैसा ना लियबो, तब साड़ी लियबो, का लियबो बहिनी? भैया, अब की रुपया ना लेबै हम। अब की हम सोने के झुमकी लिया, बिना झुमकी लिए आइब ना। रक्षाबंधन बन्हाई, सोने के झुमकी लेबै हम। अरे बहिनी रे बहिनी, हुआ देखो, अब से लागत है ये घर खेत सब हमार बेचाई डरी है। हुआ देखो, मने सोने के झुमकी मांगत ही रक्षाबंधन बन्हाई, मने कौनो नियम विचार लेके आई, रक्षाबंधन बन्हाई, जवन जे दे दिए वही ठीक है। कि कोई अपने मुँहे से कहा था कि हमें यका लाओ दियो, हमें वका लाओ दियो। इन्हीं कई बहिन एतना ललचही, सोने झुमकी मांगत ही। अरे तो हमसे न पियस पइहैं, वही डाल डाल तो हम पात पात का जान लिया है। हम मोटका भौजी उनकई हुई, हम उन्हें झुमकी दिया पहिर के जइहैं। देखा करे आगे कितना डरामा हम करब आगे, तो मैं झुमकी लेके जइहैं हमरे घर से। और सुनी तो देखी और का बतुआत ही। अरे ठीक है बहिनी, सोने के झुमकी का है, पैसा कौड़ी है, लई देबै सोने के झुमकी, टेंशन ना करो, ठीक है। और रक्षाबंधन बांधो, अब हम सोने के झुमकी लई देबै, चलो सनार के अपने मनपसंद के लई लियो, चिंता जिन करा बहिनी। ठीक है भैया, आवा तानी, पैसा के व्यवस्था करे रहा, हम आवा तानी। यही दहिजरक पुतऊ नास कटऊ नहीं के, यही सोने के झुमकी दिया है। रुक जाओ दहिजरक पुतऊ नहीं के, तू दिहौ झुमकी ना, जहर खाए के फांसी लगाए के ही घर मा मर गए तो कहो का रहा। पहले हम जलवा पसारब आपन, अगर वह से ना छुट्टी मिला, अगर ये सोने झुमकी दे दिही तो जैसे दिहे वैसे जहर खाए ले मर जा रही है ये भाई बहन आपन। जइहैं दूसरे दुआरी पे हैं तो एक रोटी पइहैं, पेटवा रोटिया आधम कई दिया बिन्हे का जान लिहैं। ये सोने के झुमकी दिए हैं, वही भतार काटो नहीं के आवत ही सोने के झुमकी लिए। हमार घर खेत सब बेच खाए डरी हैं ये। सोने के झुमकी मांगत ही, अपने भतारे से नाय मांग पाई है सोने के झुमकी, हमरे भतारे से आई मांगे, हमरे भतारे कमाई पहिरी हैं, आपन शौक पूरा करी हैं, भतारा काटो नहीं के आयो मांगे सोने के झुमकी। देबै सोने झुमकी पहिर के जाए, और सोने के कहे लोहे का न देबै, सोने के तो बहुत दूर कहे। जो कहूँ लोहे के दहिजरक पुतऊ दे दीन तो हम एक्को करम बाकी लगाइब ना। अब अठइन से हम भाग जाई। अब जब वो आवई, तो एक सोने झुमकी दिए तब हम इन्हें बताई, तब हम अपन जलवा पसारी। हमें का जानिन ही, हम बड़की जिज्जी होई, हमार देश भरे में हमार नाम फेमस है बड़की जिज्जी। तो बड़की जिज्जी ऐसे आसान नाय है नाम की कोई कर दे हैं, जाने थे? हमार नाम एक से है ही, जैसे हमार नाम है बड़की जिज्जी, वैसे हमार काम बड़ा काम है। हम अपन जलवा पसार यही मेर के कि सोने झुमकी लेके जइहैं भतार काटो नहीं का। अरे भैया, अब का करी, बहिनिया हमार सोने के झुमकी मांगत ही। अरे अब तो बहिनिया के अरमान तो पूरा करही के परी भाई, दिए के परी सोने के झुमकी। अरे हर बाजी 1000, 2000 रुपया दे देते हैं रक्षाबंधन बन्हाई, तब अब सी कहा थी कि हमें सोने के झुमकी चाहिए, तो ठीक है भैया बाबू, कौनो बात ना है, ले देब सोने झुमकी। बहिन हुए हमार, साल भर त्योहार होत है, भाई बहिन के त्योहार हुए, हम सोने झुमकी खरीद देब, कौनो बात ना है। भैया, हम आई गएन। आई गई बहिनी, आओ आओ बहिनी आओ, रक्षाबंधन बान्हो, रक्षाबंधन के मुहूर्त निकरा जात है, आओ आओ जल्दी आओ। अरे भैया, वो आधे फोन जौन कहन ना सोनौ झुमकिया, लायो है भैया सोनौ झुमकिया, हम सोनौ झुमकिया अब से बिना लिहे जाब ना। अरे बहिनिया, त टेंशन जिन करा, झुमकिया हम देबै, जब कहन है दिए तो देबै बहिनिया, टेंशन जिन करा। और रक्षाबंधनवा बान्हो, हमरे मिठइया खवा, कौन मिठइया लाइस बहिनिया? लाओ हाली बान्हो, मिठइया खवाओ, मुँह मीठा हुए। और सोने झुमकिया तो तोहार भैया देख कहनी देबै करब हम। अरे हम चाहे जहाँ से लाए सोने झुमकी दिए बहिनी, टेंशन जिन करा। ठीक है भैया, लाओ हम बांधी अपने भैया के रक्षाबंधन। हाँ, मुहूर्त निकला जाता रक्षाबंधन के। अरे दादा रे दादा, अरे दादा रे दादा, हमार पेटवा बहुत कस के पिरात है, फाटा जात है रे दादा रे दादा। अरे ई का होई गए? अरे बहिनिया देख मोटकी, का होई गई? काहे चिल्लाती इतना कस के छटपटात ही? अरे बाप, ई का होइ गे हमरे मोटकी के, ये तो गिर गए खड़ा उतान। अरे भौजी, भौजी, ई का होइ गे भौजी, तू का जना खड़ा उतान गिर पड़ी हो? हाँ, लागत है कनिहवा अरवा भौजी के टूट गा। अरे बाप रे बाप, झिनकू बप्पा, हमें ले चलो हाली अस्पताल, हमार पेटवा फाटा जात है। जान पड़त है हमरे पेटवा में चूहा कूदत है, बहुत कस के पेटवा पिरात है हमार, रहाइस नाय हमरे। अरे मोटकी, त अभी नीकइ नीक रहिस, का होइ गा अचानक मइहाँ तोका? ला एम्बुलेंस बनाई, लेके चली। अरे झिनकू बप्पा, जल्दी ले चलो, जहाँ ले जाए खोने, नहीं पेटवा हमार फाट जाबे, मर जाबे हम। अरे उठ, उठ मोटकी, उठ, आ उंगलिया हमार पकड़, उठ, उठ, चल, चल तोका ले चली, एम्बुलेंस बुलाई, लेके चली अस्पताल। दादा, के जाने का होइ गे हमरे मोटकी कइहाँ। अरे झिनकू बप्पा, अरे दीदी सनी कहि दू जाए घरा में ये कपड़ा उपड़ा हमार ले आवे, वैसे फटा पुरान पहिरे, नीक नीक कपड़वा हमार ले आवे, लेके चलो हाली सनी। बहिनी जा हाली सनी करे, पेटिया में से कपड़ा निकाल ले का तो। जा हाली बहिनी, तू धोती ब्लाउज पेटीकोट हाली सनी लेके आओ, पहिराओ वहिराओ, हाली लेके चली। हाँ भैया, जाए थन, हाली जाए थन भैया, तो जाए थन। दहिजरा पुतऊ नहीं के हमें कुछ भवा नाय है। और चुप्पे से चला चलो हमरे नैहरे। जब तक तोहार बहिन हियाँ रही है, जब तक तुहें आवे के नाय हमरे नैहरे से। जब हमरे नैहरे चले रहो और तोहार बहिन चले जइहें अपने ससुरे, तब तुहें आवे के। दहिजरा पुतऊ नहीं के तो सोने झुमकी दिया बा, देबो सोने झुमकी, लिया है सोने झुमकी, पहिर के जइहें। चुप्पे से चलो हमरे नैहरे, ही लागे चलो, घर में हले के ना है। चलो जब वो चले जइहें अपने घरे तब आयो तो। अरे मोटकी, तोका तना कुल नखड़ा बनाए ही। अरे हम तो हमार जनवा निकरा जाए दादा। हम कही हमरे मेहररुआ का होइ गा, तना छटपटात ही, रुआवत ही। तई झुमकिया खातिर हमरे बहिनिया के दिए कहिया कहन, तो यही खातिर त इतना ड्रामा करे ही। वाह भाई वाह, वाह भाई जमाना, क्या जमाना है। तनी देखत हो भइया, ये अपने नंद का झुमकी दिया तो सुनिन ही, ये इनके इतना तेज जलन होइ गवा कि अब कुछ चाही नहीं, कि इतना ड्रामा फैलाइन कि मने ना हुआ अपने बहिनिया के झुमकिया दई दिए। बतावा हाल भइया, अरे बहिन बिटिया हुए दई दिए तो का भई रहा, यही मेर करे के चाहिए का मोटकी कइहाँ। भइया बाबू, जैसे हमरे साथे भवा है, आप लोग ऐसे न किहो। अपने बहिन के अरमान कोई न तूर्यो, दिहो जरूर से अपने बहिन के, जे जौनी मेर के रहो, जौने लायक रहो, जे जौनी मेर के दिहो भइया बाबू। कोनो जरूरी ना है कि सोने चांदी दियो, रुपया पैसा जौन जौने लिया खाओ, जिस कमात धमात हो सब दिहो, बिना दिहे ना छुट्टी दिहो भइया। बहिन भाई के प्यार है, यही हमरे मोटकी घटना देख के किहो भइया। देखो, जितना कोई मेहरारू लेडीज देखत होयो, अपने नंद के साथे ऐसा ना किहो मोटकी के जैसे। हमार मेहरारू बहुत नखानी ही, देख लो कितना कर गंदा सोच है एकरे अंदर। कैसे ड्रामा किहिस, हम अपने बहिन का झुमकी दिए कहन इतने खातिर इतना ड्रामा कइ लिहिस। और जैसे ही मोटकी किहिस, अगर एकर भौजेवा एकर सथवा ऐसे करत तो एका कवन मेर लागत, बतावा हाल। भइया बाबू, कमेंट में बतायो जरूर सनी वीडियो कैसन रहा। अपने नात रिश्तेदार में वीडियो भइया ज्यादा ज्यादा शेयर किहो। हाँ, ई मोटकी के वीडियो ज्यादा ज्यादा शेयर किहो भइया बाबू। मोटकी के कहानी कैसन हा, कमेंट में बतायो।